अरे हम ई कहत है ना, प्रधान जी कॉलोनिया देइहैं ना। हाँ। तो प्रधान जी कहत हैं कि हमसे बियाह करो, तो हम इनके सगरो बात रिकॉर्डिंग रख ले ही कि प्रधान जी के नाव इनायत नगर थाना में चले के बा एफआईआर करे। हैं? हाँ। गजब मेहरारू निकल गए हो, तो फंसाए देत हम। अरे, हे भैया, हे भैया, रुक जा, रुक जा, रुक जा। तो भैया के ना चार चार कॉलोनी दे दे। मुराइन टोला हेरियन, अहिरन टोला हेरियन, पता नहीं रहते का जनी कहाँ चला जात हैं। मड़हम बैठा हैं। आ ई बतावा, तो हियाँ बैठ के बाबा मलता कब आया हा? हम तुहैं कहाँ कहाँ हेरियन। अरे अहिरन टोला हेरन, मुराइन टोला हेरन, चमारिन टोला हेरन, हम थक गएन हेरत हेरत। आ तू बैठ के ही बाबा मलो। बाबा मली? बाबा तोहार छुटबे न करे। मलबो हइये है बाबा बैठ के। अरे हम नशा बाती कुछ नहीं करते हन। बाबा संजोग नहीं खात रहन। केहू खात रहा है तो अगर 1 किलोमीटर दूर खात रहा तो हमें हियाँ पता लाग जात रही, हमरे उल्टी होइ जात रही। लेकिन अपने बाबा के मोहन खा लागेन बाबा। बाबा जो हमार मरे लागे है, कहेन बच्चा हमारे जने भाई हैं, हम तो चला जाइत हन, लेकिन बाबा एक ठो कंपनी है, वहका खाए लागो तू तो हमारी याद बनी रहे, नहीं तो बस तू जाबो भुलाए। यही मारे हम बाबा खाइत हैं। अच्छा, तो बाबा कह के गए, बाबा मर गए, माटी में मिल गए, सड़ गए, बहि गए, बिलाए गए, और तू वही बाबा साधे हो। अरे तू आपन बात बताओ, जौन तू वसावे आई हो, दुनिया भर का कब वधन ना बताओ। हम ओसाइती है ना। अरे जिंदगी है छपरा में बीतती है, ई का भुलाए गयो तू, बरसात आवत है अब। कुछ होश खबर यह है कि सब हमें का फिकिर रहत है। तो का करी, कहाँ बूढ़ भार आ जाई, मर जाई हम। ना तू कमाए के बनवाए पाबो, घर छोड़े के मन ही न कहे, घर दुआरिया देबो, सबके घरे छु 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 करबो। चला जाओ प्रधान के मांग लियो कॉलोनी। कॉलोनी? बरसात के पहले पहले बन जाए। ओकरे हियाँ हम ना जाबे। अब वहसे का भवा तुहैं प्रधनवा से? अरे उ सार हमका देख के दूरी से बरियात है। तो दूरी से बर जात है ना, का पता जाओ ना गिचवा तो खुश से होइ जाए। अरे उ बात नहीं, उ हमका देखे जरत है सार। तो काहे, कौने बात से जरत है? कौनो बात किहे हो का, लड़ाई झगड़ा किहे हो का वसे? अरे यही ताईं बरत हिन, हम टुन्ना लाल के पार्टी हम खुले आम रहेन, वही ताईं हमका देखे बरत हिन। अरे टुन्ना लाल के पार्टी हम का करे तुम्हें खुले आम रहे के रहा, हाँ? टुन्ना लाल का जानत हो, गंजेड़ी भंगेड़ी और नशा पत्ती झउआ खाए रहत हन। अब ओकर साथे वोट मंगउबो तो जरिहैं हइये प्रधान। तो तुहार का विचार है? हमार विचार यही है कि जाओ हाथे गोड़े जोड़ो, कह दो गलती होइ गए और प्रधान साहब हमका दियो कॉलोनी। अच्छा जाई तहन, अब दोबारा जाब ना अगर नहीं हाय दिही तो। हाँ ठीक है। जाई तहन। अरे गर्ज लागे पर गदहौ का दादा कहे के परत है। एकाध कमरा बन जाए तो ऐसे जिंदगी पारी होइ जाए। का जनी कहाँ प्रधान है, एक तो हमें देखे वैसे न बरत हिन। अरे प्रधान जी तो वहाँ बैठा बाटे। अरे मंगरू, तनी तेज से दबाओ। दबाइत है प्रधान जी। यही ताईं तुम्हें अद्धा अद्धा दी थी का समवा के? तनी तेज से दबाओ जोर लगाए के। प्रधान जी। हाँ। कहित हन कि एक हेलीकॉप्टर निकलवाए लिए, झाड़े आड़े जाए के आराम होइ जे। सम्हारे रहो, सम्हारे रहो, हेलीकॉप्टर का ट्रेन निकलवाए लिए भाई। ये प्रधनिया निकरे दियो बस, निकलवाए लिए ट्रेन उरेन। अरे प्रधान जी, पाए लागू। जियो, जियो, जियो। बताओ। अरे प्रधान जी, आयन तोहरे लगे मतलबे से। कौन मतलब निकरि गवा? अरे प्रधान जी, जनते हो, वोटवा हमहू सबही देहे रहने, सबका कॉलोनिया दियत हो, पेंशनिया बनवावत हो। प्रधान जी, कॉलोनिया हमहू के दे देत हो। अरे तो फलाने के जब वहमा रहे हो, तब नाय सोचे हो, जब वोट के बारी आवत तब तो केहू नाय देखाते हो। कॉलोनी लिए के रहा तो पहुँच जात हो दुआरे। अरे प्रधान जी, दे दियो कॉलोनिया। ना, जाओ टुन्ना लाल से मांगो, हमसे ना मांगो। अरे तेज से दबाओ। आज इतना दिन होइ गवा, एक्को दिन ना देखाने दुआरे पे। आज जब गर्ज पड़ी तो आवत आहो कॉलोनी माँगे आए। अरे प्रधान जी, हाथ जोड़ी, दे दो कॉलोनी। नाहीं, हाथ ना जोड़ो, जाओ, हाथ जोड़ो टुन्ना लाल के। अरे प्रधान हमारे सामने कुछ ना, ना, हमारे सामने कुछ ना, जाओ, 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 नहीं दइहैं कॉलोनी। दे दो प्रधान जी कॉलोनिया। ना, जाओ, जाओ, जाओ। एक से एक आदमी आई जात हो। वोट देक बारी आओ तो केहू ना देखाते हो, आज कॉलोनी ले आवा हो आए। जाओ, तुम तो टुन्ना लाल के सामने इतना रुआब झारे रहो, हम कहेन हमरे तरफ आई जाओ तो नाहीं, आज हमरे कॉलोनी माँगे आवा हो आए। चलो, बस करो तू, तोहार संझक व्यवस्था करी त अब्बे हम। चलो। अब कॉलोनी बन जाए, अरे इधर किचन निकरवा देबे और इधर बरामदा करा देबे और हियाँ अच्छी सी डिजाइन बनवाउब कि एकदम लागे कि हाँ, केहू का कमरा आए, बढ़िया बना है, इतना वीआईपी कमरा बनवाउब हम। अरे कॉलोनिया मिले तो दियो, और गाँव है तो कहाँ प्रधान जी नाहिन करिहें, यस तो हैरान के ना देइहें। लेकिन नक्शा वक्शा हम सोच लेहन अब कैसे बनवावे के बाय, बस आवे के इंतजार कैली बस। हे जाने, हम सगरा डिजाइन सोच लेहन कैसे बनवावे का है। इधर ही किचन कराए दीन जे और इधर ही कमरा निकरवा दीन जे और बरामदा और डिजाइन आगे बढ़िया बनवा दीन जे। ए ठाई पहले से सब सोच लेन ताकि बाद में तिकड़म ना करे के रहे। हियाँ तू डिजाइन सोचती हो, हियाँ नक्शा बनावती हो तू। हम कहत रहेन ओके सारे के हियाँ हम जाब ना। अब का भवा? अब का भवा? उ सार हमका देखे बरत वैसन, गन सार बरिगा हमका देख के। बरिगा? का कहिस है? कहिस हम कॉलोनी न दे पउबे। कहिस जाओ टुन्ना लाल के साथे घूमो, उन्हें टुन्ना लाल से जाओ माँगो। हम कहत रहेन कि हम जाब ना, तू जबरदस्ती भेज दिहू तू ओकरे हियाँ। ऐसे मना की ना? डायरेक्ट मना कइ दिहिस, कहिस हम तुहें कॉलोनी न दे पउबे। अरे हमार बस चलत मार के थोभड़ा ओके फोड़ दीत हम। तू यहीं बैठा रहो, अब देखो कि प्रधान कैसे हमरे झांसा में फंसा थे। हाँ। अरे वो बहुत हरामी है, केहू कहा नहीं सुनते वो। चाहे जितना हरामी हुए, देखो फंसा थे कैसे। अरे हम गाँव का मेहरारू हुई, ठीक है, उनका देखो फंसाई थे कैसे अपने चंगुल में ऐंठ के। वहीं बैठा रहो, और हम जाते हैं कॉलोनी तो उनसे हम लई के रहब। हाँ, जाओ। हाँ, तू फालतू परेशान ना हुआ। इतनी बड़ी औकात होई के प्रधान को भगाए दीन। कैसे भगाए दीन प्रधान हमरे मनसेधू का? इनके तनी बड़ी औकात, ऐसे भगाए दीन? बताई थी इनके हम। चला हो, बड़ा बड़ा मुर्गा बना बा। अरे खायो। प्रधान जी। हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे हम ई कहन प्रधान जी कि वो का कहथिन, हमका कॉलोनी चाही ना। कॉलोनी चाही? हाँ। अरे प्रधान जी, तू हमरे पति देव का भगाए दिहो है, तो हम कहन कि हमहिन जाई मांगी। अरे तो तोहार आदमी जवन है, वो उनके हियाँ देखत रहे सब चीज, और जब हम बुलाए हैं तो ना आए हैं, और आज कॉलोनी मांगे आए हो तो सब आए, वोट दिए के बारी आओ तो केहू ना देखाते हो, आज कॉलोनी लिए आवा हवाएं, कॉलोनी वालोनी ना आए ना हमरे हियाँ। का कहा प्रधान जी, हमें कॉलोनी ना देबो? कॉलोनी ना आए ना हमरे हियाँ, बताए देहन हम। जेका दिए रहा सब दे देहन, सब खतम होइ गए बाय। अरे प्रधान जी। हाँ। अरे हम कहत ही कि प्रधान जी कॉलोनिया दे दियो और जौन कुछ कहबो हमहू माने के तैयारी हन। हाँ? हाँ। चलो ठीक बाय फिर। तो एक बात बताओ, इतना सुंदर या हो, तुहें कॉलोनी देब जरूरी है फिर। ऐसा काम करो, उनका छोड़ के तू हमसे बियाह कर लियो। तुमसे? हाँ। अरे रानी की तरह रखब, रानी खान जैसा। अच्छा। हाँ। बिस्तर पे चाय मिले, खाना मिले, कौनो टेंशन न रहे, आराम से खाबू पीबू, मस्त रहबू। हाँ। हाँ। अच्छा, और प्रधान जी, वो है, बियाहवा तो हम करे कै लेबे, ई बात ना है ना। हाँ। अरे, वो कत्थौ लायक हइयो ना है बा। हाँ, तो हम तो जेके साथ हमार बियाह भवा। एकदम सही कही, कौन लायक बाय? हमरे हियाँ रहबू, आराम से खाबू पीबू, मस्त रहबू। हाँ। कौनो टेंशन न रहे, नौकर चाकर हइये है। और सातों थान गहना हमरी ताईं लइ गहना मिले, एकदम सजी रहबू, एकदम हंसबई करबू। हुआँ रहत ही ओके हियाँ झउआ काम रहत है। हुआँ वही मड़हा म हमार जीवन बीतत बा। वही चीज तो हियाँ रहबू, बड़े महल में रहबू, कौनो काम ना, हियाँ आराम से खाए पिए, नौकर चाकर हइये है, सब काम करते है, खाली बैठी रहो, खाओ पियो, मस्त रहो। हाँ प्रधान जी, तब ठीक बा। तो हाँ प्रधान जी, उ का कहथिन कि कॉलोनिया फिर ना देबो आए? कॉलोनिया दइ देबे, बतायो ना उनसे, लेकिन बियाहवा हमसे कइ लियो, कॉलोनिया सब तोहरे नाव कइ देबे, पूरा घरा तोहरे नाव कइ देबे। अच्छा, यानी मतलब कि जब प्रधान जी तुमसे हम बियाह कइली तो हमरे नाव घर द्वार आपन लिख देबो। लिख देबे। और वस कॉलोनी हमें ना देबो। देबे काहे ना, जब तू हमार रहबो तो फिर तोहार सब हइये बाय, सब तोहरे तो बाय। नहीं, जैसे हमार कहे के मतलब कि हमरे पति देव का कॉलोनिया ना देबो ना। अरे, बियाहवा हमसे करबू, उनसे कवन? हमरे हियाँ रहबू ना, आराम से खाबू पीबू, मस्त रहबू, कौनो टेंशन ना है ना। हियाँ देखत यहो कितना नौकर चाकर बैठा है, सब काम करत हैं, खात पियत मस्त हैं। तुहूँ वहीं रहबू आराम से, तुहें रानी की तरह रखब, रानी की तरह। अरे ठीक है प्रधान जी। प्रधान जी फिर अपने, का कहत ही, हम पति देव का बोलाए के बताइ दी ना कि बियाहवा हम तुमसे करब। हाँ, बताइ दियो उनसे कि उनका हम तलाक दे दियो, आराम से खाओ पियो, मस्त रहो, कौनो टेंशन ना है नहीं है। हाँ ठीक प्रधान जी। हाँ। हेलो, अरे हम कहत ही प्रधान जी बोलावत हैं, आओ कॉलोनिया देइहैं। हाँ तुरंत आओ, तुरंत। ठीक बाय। बुलाओ जल्दी से, हमें थोड़ा काम बाय, नौता जाइत है। अरे प्रधान जी, फोनवा केहरन में अउता है। हाँ तो बुलाओ, नहीं मैं देर होती है, हमें नौता जाए के बाय। अरे प्रधान जी, जाओ ना, कहूँ अउता है, फोन केहे रहे हैं। चलो ठीक है, आवे दियो। उनसे बताइ दी हम कि हम बियाह करे जाइत हैं प्रधान जी से। हाँ, ठीक है, ठीक, बुलाओ। प्रधान जी, हम कौनो काम करब ना, हम बिस्तरे बैठी रहब। कुछ ना करियो, बैठ के आराम से खायो पियो। का फोन केहे रहे? अरे हम ई कहत है ना कि प्रधान जी कॉलोनिया देइहैं ना, हाँ। तो प्रधान जी कहत हैं कि हमसे बियाह करो, तो हम इनका सगरो बात रिकॉर्डिंग रख ले हैं कि प्रधान जी के नाव इनायत नगर थाना में चले के बा, एफआईआर करो। हाँ। गजब मेहरारू निकल गए हो। बहुत बढ़िया करी, बहुत बढ़िया करी तू। सुनो, सुनो। उनका छोड़ के, अरे, हमसे बियाह कर लियो। तुमसे? हाँ, अरे रानी की तरह रखब, रानी खान जैसा। चलो फट से इनायत नगर थाने पे, और सुनी तो बहुत दबंग दरोगा आवा बा, मारत मारत ना इनके गंड़िया तूर दे तुरंत। हाँ तो चलो ना, एक तो फोन के रहे ना। चलो, देखो, चलो। तो फंसाए दे हमका। अरे हे भैया, हे भैया, रुक जा, रुक जा। तू भैया का ना चार चार कॉलोनी दे भैया, ऐसा ना करो भाई। तू सब फंसाए दिया था हमका, ऐसा ना करो, ऐसा ना करो। कॉलोनी प्रधान जी, मैं सबका चाहबे ना है। नहीं, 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 नहीं। चल, चार कॉलोनी देबे भैया। अरे, ए भैया, हे भैया, रुक जाओ। मैं चार चार कॉलोनी देबे, ऐसा ना करो भाई। प्रधान जी, हाँ। कमरवा से बेहतरीन तो हमार मड़हवे बा। नहीं, नहीं, कमरवा से बेहतरीन ना, ना, तुहें बढ़िया कॉलोनी देबे, चार चार कॉलोनी देबे। रुक जा भैया, कहूँ जाओ ना। ए, चल। नहीं, ए भैया, ए भैया, रुक जा, रुक जाओ। बैठो, बैठो, बैठो यहीं। हम ना बैठो। नहीं, बैठो। तुहें चार कॉलोनी देबे। एक जो रहे, ले आओ, ले आओ, ले आओ। तो है अब तोहरे नाव कह दी था। तोहरे दोनों परानी के नाव चार चार कॉलोनी देबे। रुक जाओ, रुक जाओ। कॉलोनी। चार चार कॉलोनी देबे। हे ले आओ, ले आओ कागज ले आओ, बस साइन कर दी था। ऐसा ना करो भाई, नहीं फंस जाबे, बहुत बेइज्जती होई जे गांव भर में। कॉलोनी वैसे अपने सबका जरूरत है। नहीं, नहीं, प्रधान जी, मैं सबका कॉलोनी ना आए। ऐसा ना करो भैया, नहीं हमार तो प्रधानी चली जाए एकदम। चलो, हम बर्बाद हो जावे भैया। यही तो हमार खर्चा है भैया, रुक जा, रुक जाओ, यही तो हमार खर्चा चलत है, रुक जाओ भाई। प्रधान जी, गोड़े गिरो फिर। अरे गोड़े गिर जाई, रुक जाओ, रुक जाओ, तुम्हें चार चार कॉलोनी, दोनों जने के नाम करबे, अब हम कह हवा निकल गए इनके, निकल गए हवा। अब वहीं बफड़त रहे, कॉलोनी न देखो। हाँ। देबे, देबे, चार चार कॉलोनी दोनों जने के नाम करबे। कॉलोनी नहीं चाही प्रधान जी। तो का चाही? सुनो। हाँ। अब पूरा घर चाही। चलवा तोहरे नाव कह देबे, दोनों जने के नाव कह देबे। और जौन स्कॉर्पियो भाई परसों लायो है ना प्रधान जी, ओका हमरे इनके पति देव के नाव करे का है। वो तोहरे नाव, दोनों जने के नाव कह देबे, इन्हों के नाव कह देबे। लेकिन ये ऐसा ना करो, नहीं हमें बहुत बेइज्जती होई जे पूरा ग्राम समाज के साथ ही बहुत बेइज्जती होई जे भैया, रहे दियो भैया। का कीन जाए? तो घरा लिखत है, स्कॉर्पियो लिखत है। सब तोहरे नाव कह देबे, सब तोहरे नाव कह देबे। करे का जरूरत है? हाँ, ये तो सही कहती हो। तो? प्रधान जी, तो घर कब्जा हमें दे दियो। सब दे देबे तुम्हें, सब दे देबे, लेकिन ऐसा ना करो भैया। नाही, अब तो भाई ना लिखाओ जब। नाही, नाही। अब हम कह दी, तोहरे नाव कह दी थे। जाओ ले आओ, ले आओ, ले आओ, कागज ले आओ, अब तोहरे नाव कह दी थे। फिर वहीं दुआरवा कह दियो। चलो, वहीं कह दी थे, चलो। और सुनो प्रधान जी, हाँ। बहुत पैसा कमान होबो प्रधानी में। अरे भैया, जवन कमानन तोहन सबका थोर थोर दियत रहन वही मा से, और तो सब ही ना मानो तो हम का करी? ये छोटका माई के गाँव के तीन शिफ्ट के पैसा ये सेक्रेटरी खाए गए नरेगा के। खाए गए हैं, काकी सुबेरे हमसे रोवत रही, हाँ, चलो। कहत रही। अरे दियत रहन भैया वही मा से थोर थोर, हमारा तो कुछ रोजी रोटी चले के चाही ना। बहुत पैसा कमान है प्रधान जी ना। एक काम करो, अब गड़िया दियत है तो तेल पेट्रोल तो लागे हो ना। वहू दे देबे भैया, वहू दे देबे, सब दे देबे, जौन कहबो तौन दे देबे। 5 लाख रुपया दे दियो। सब दे देबे भैया, सब दे देबे। दे देबे भैया। चलो ठीक है। ऐसा ना करो। हाँ? आने जाए कौनो जरूरत नहीं। ठीक है प्रधान जी, कौनो बात नहीं ना, इतना दे दियो लेकिन भुलायो ना। अब भुलावे, भुलावे, भुलावे। ध्यान पहुँच जाए चाहिए इतना सामान। हाँ, हाँ, पहुँच जाए, पहुँच जाए। तो गजब मेहरारू निकल गए भैया, गजब मेहरारू निकल गए दोनों, बड़ा फराडे निकल गए। ये तो रिकॉर्डिंग कइ लेहे रहे। अरे भाई, ये तो मरिहे एकदम पैंट उतार दई हैं। गजब होई गवा भाई, गजब होई गवा। ये प्रधान, चलबो ना मुर्गा खाए? अरे भाई, मुर्गा उर्गा खाए अब ना जाबे। हियाँ तो हमार पैंट उतारत हैं सब, पैंट एकदम ढीला कइ दिहिन। देखो कब निकाल लिए यही से। मुर्गा उर्गा ना, अब मुर्गा उर्गा ना खावा जे। अब ये सब बहुत खायन पियन, अब कॉलोनी देख बाय, बहुत खायन। चलो प्रधान, अरे चलो वका नाव कइ दी, उनके सब नाव कइ दी घर वर, चलो।